भगवान कसम कहइत बाटी, अब ससुरारी ना जाब त ना जाब, चाहे केहू मर जा, बिलाइ जाए। ससुरारी का मरनी में ना जाब त मरनी में ना जाब, करनी में ना जाब, कबो ना जाब, कबो ना जाब। का भवा, काहे ना जाबो? अरे तोरे नैहरे मा पानी बिना मर जात रहन, अपने ससुरारी कबो नाई जाब त नाई जाब। जाने, तू अभिन कहत हो का भवा? अइसन ससुरारी आग लग जाए, मर जाए सब ससुरारी का। का कहत हो, का कहत हो? पानी नाई मिला तुमका ससुरारी में? पानी नाई मिला? के दिहिस रे पानी, के दिहिस? तोहरे नैहरे का कुकुर मुतै, जाने, केहू पानी नहीं पिए जाए तोहरे घरे। के दिही, के दिही? राम खिलावन के मेहरारू, के दिही? राम खिलावन के मेहरारू दिहे? भैया सब है, जानत हो, परे रहा शादी सढ़ुआइन के। हमरे ससुर सार जौन है, 25 ठो जौन है, पैदा कइ दिहे बाटे सढ़ुआइन। पर साल परत है शादी, अब बर्बाद के होत है? हम होइत ना। परसों गए रहे भैया शादी में, परसों रहे शादी, जाने, एक कूलर दिए रहे, LG company के, नंबर 1 के। का भय बताएं? का भय बतावो, का भय? तोहसे के कहत है, तू चुपाई मारे खड़े रह, जाने, नहीं भाग जाए यहाँ से। तोहसे के बतियात है, हम भैया सबसे बताइत है, सब बात बताए भैया सब के, तोरे नैहरे के बारे में, जाने। अरे भैया, एकर जतना बाटे नैहरे के, एतना नीच है सारे कि का कहीं, पूछो न। तोहरे घर कैसे बाटे, हैं? बड़ा नीक बाटे। खड़ी रह चुपचाप जहाँ बाटिउ, जानू, मारब अइसन मुक्का, मुँह फूल जाई तोहार। आज देखत हियो न लात, कौन मॉडल जूता पहने बाटी, रेड चीफ के, मारब अइसन लात, मारब अइसन जूता, जानू, सब बाल खर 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 झर जाए, जानू। जानत हो भैया, गए रहे ससुरारी, अइसन अइसन करतूत कराए दिहे सब। दमादे की इज्जत करा जात है कि नाई भैया लोग, बतावा जा। गए रहन, आलू छिलवाए दिहे, खम्भा गड़वाए दिहे, जौन है, ई मटकी बोलावे पे जौन बा, सुने नाई। जानत हो भैया, हमरे साढ़ू जौन है, उ सारे जाए के सराजी के बेडे पे सोते रहे, जानत हो, पूरा बिछौना लगवाए दिहन, खटिया बिछवाए दिहन। अरे इतना ना किहन भैया कि बतावो न, का बताई हम, अइसन आग लगी गया बाटे हमरे देहिया में। अब जाए के हिम्मत तो बाटे ना, अब मर जा सारे ससुरारी के जतना बाटे। यहाँ सार हम पानी बिना मरत है, ये मटकी हर अलगे घूमती है, और सरवा सारे अलगे पौड़ात है दुल्हन के बेड पे, वहीं से मजा लेता है। अब बताओ, हमका पानी पियास लागन रहे, एक लौंडा आए जलेबी लइके, हम कहन, "भैया, पनिया पियाए दे।" शर्मात शर्मात बोलन, उ सार जौन बाटे, कहे जौन है, "अभी पहिले बरतिहन के पियावा जाए, फिर जौन है घरतिहा पीहैं।" और सुनो भैया, जानो, अब बताओ, घर के दामाद के इज्जत ऐसे किया जाता है? जौन दामाद जाई के जौन बाटे, सब कुछ करत है, इतना न किहस जौन बाटे, ओके पनियो न पूछा क्या? अरे भैया, हम तो मर गए रहन जौन है ससुरारी में। आ देखत हो भैया, हिनका जौन कोहायस मुँह लिहे बाटिन, ई त जौन बाटे अपने में मस्त रहत हैं। ए कहाँ बाटे जौन है चीन्हत नाई रही मोटकी, जाना कहाँ बाटे निरहू, खोजत नाई रही। अब बतावो, का किया जाए अइसन पे बतावो। जानत हो भैया, एकरा पीछे 20 लौंडे पड़ा रहे, मारत रहे सीटी। जबान संभाल के बतियायो, जाने, जबान संभाल के बतियायो, नहीं तो हमसे बुरा होए ना क्या, जाने। अच्छा बताओ भैया, केहू देखा या ना देखा, लेकिन इनका तो जौन बाटे मोटका का तो देखे के चाहे ना। कहाँ है निरहू, पानी पिए बाटे, पानी नाय पिए बाटे, जब से आए बाटे तब से कामे करत बाटे। अरे चलो नाय पूछू काम करत बाटे, तो कम से कम पनिया पूछ लिए होए। बोलाई हरिया जाए हरिया छटक के। बताओ भैया। हाँ, सब तुहका जौन बा, काटत रहा जौन बा, केहू पानी नाई दिहे बाटे तुहका, तो पानी नाई पियो तू नाई, जौन बाटे, कैसन बोलत है झूठा झूठा सब। हो देख ले भैया, देखा, अभी बतावत हैं तो शांति मार के सुनत है, शांतिपूर्वक ध्यान बनाए के एकदम से, तब नाई बोलत ही कुछ। अब देखा कैसन बोलत ही, जौन कहत है झूठे झूठे बोलत हो। जीजा, तुमसे एगो बात पूछे रहे, तू कुछ जवाब नाई दिहो। तोहरो नाई संभरत रहे, भतार पाए रहू, लेत रहू सेल्फी, छटकत रहू यहाँ से वहाँ, छट छट यहाँ वहाँ छटकत रहू, नाई पूछे जीजा कहाँ बाटे, आज कैसन बात निकरत बाटे। अरे भैया, वही खटिया पे बैठा रहे, जौन सारे लइके जाए मिठाई, मिठाई लइ जा, जलेबी लइ जा, सब लइ जा, तब मांगे तो कहाँ सारे हम तोहका दें, बराते जाइत बाटी, बरातियहन के खियावे लइ जाइत बाटी, आ तू खाबो सार, ऐसे कहे सारे, बड़ा इज्जत किहे बाटे, जाने मोटकी। आ एकर जौन मोटकी माई बिया, जाने, ऐसन रहे, ओकर दूगो दमाद रहे मुंबई से, आ उनका जौन बाटे पूछे कौन, कहे, "अरे बाबू खायो, दमाद जी खायो।" ऐसन इज्जतदार का इज्जत करत रही, खातिरदारी करत रही, मुँह में ठूसे रही मिठाई, आ घी शक्कर, आ हमका कौनो कुकुरो नहीं पूछे बाटे वहाँ। का का बोलत है तू? तुमका कुछ शर्म लिहाज है कि नाई है? तनिको भर सब घोर के पी गए बाटे। सब बात तोर भैया लोग से बताए जाने, अब भैया लोग फैसला करिहैं, त ठीक सही बोले है कि हम बोले हैं, जाने। अरे जीजा, तू जौन बाटे नीक मनई नाई बाटे, सब बात शेयर कई देत बाटे हमरे नैहरे का। तू कौनो बात छोड़े बाटे, कौनो इज्जत राखे बाटे हमनी के, हमारा बड़की दीदी का? जानत हो, चुप्पा रहो, दोनों जन चुप्पा रहो, बोले न जाने, नहीं तो हमसे बुरा होए ना केहू जाने। अरे भैया जानो, का बात पड़ा, वही जनरेटर वाले रहे भैया, अब मूड त हमार रहा खराब, कहे भैया बाय चिलम उलम, बूटी उटी बाय कुछ, कहे हाँ भैया बाव, तो हम कहे लाओ भैया बनाओ, पिया जाए। अब मारे धका धक धका धक, अरे भैया तब जाए के जौन बाटे मूड थोड़ा फ्रेश होइ गया। अरे भैया, मेन वाली बतिया तो भुलाइए गए। जानत ह, जब दुल्हवा दुल्हनिया के आशीर्वाद देवे के भा, देखे कि ऐसन मटकी क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगाई के लौंडन से आँख मरावत ही। अब देखे भैया, अकेला गए आशीर्वाद दिए, ई जौन है मटकी, मटकनावा जौन है, गए रहे अपने जीजा के साथे जाए के आशीर्वाद देत रही। आ जौन बाटे, आ हम अकेले गए देहे भैया। अरे दीदी, ई का का बोलत है जीजा जौन बाटे, देखा। चुप्पा रहे हो, तू कौन कम गुल खिलाए रहे हो? हम नाई देखत रहे, तू का करत रही? तू कोनो कम नाई किहू, जौन बाटे लाल लिपस्टिक मार के लौंडा से बतियावत रहो, घेर घेर चार चार लौंडा से, अब बात करत ही हाँ हमसे।